सही, एकदम सही बताओ थे ना? हाँ, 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 हाँ। लेकिन हम ना मानब भाई। का भा? ये तोहरे मेहरारू बतावत है, दूसरे साथ भाग गए। कौन है? यार, जब ये देख। हाँ, ले भैया, खोल। अरे, दरवाजा नहीं दे रहे का? अरे, दरवाजा हम दई रहे की। कैसे खुला है फिर? अरे, बिना हम ताला में झूलने झूले जाइत नहीं। अरे, का भवा? हाँ, अंदरवा देखी जाए तो। बत्तिया कहाँ रखी है? अरे, ड्रमवा बत्ती है। जलाओ, जलाओ, जलाओ। अरे, हम सब छोड़, इटिया दिखाओ, झोरवा में सारा कीमती सामान आ रहा। हैं? अरे मोरे भैया, सारा सामानवा उठाए ले गए, झोरवा में रहा सब कीमती सामानवा। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली। आधा हाथ मइले बाटे का? का? पूरा सामान है भैया, जे आरती का बात है। तू तो गावता मुनुन मुनुन। अरे। ए, भला भाई लुंगिया नहीं लेके हम चड्ढिए के थस बदली। नहीं होता पकड़ो वाला। या पूरा कीमती सामान। तो चला बहरवा चला ना, अन्नदाता को भोग लगाई तब भोजन करा करा। चला अब समस्या के समाधान देखबे, खाली पिपीरिन बजउबे, चला। पूरा मेहररुआ गनवा ही में रखे रहे। भैया हो, खाली सुरतिया के ले गए हैं, कैसे खाइए बिना चुनुआ के? अरे सारे तोरे से बोझे ढोक दिमाग और का चीज के नहीं यार। तो का करी, मुँह पे बीड़ी बजाई? हे भैया, हे, का होता? अरे भैया, मेहररुआ के पूरा गहनवा, गहना चुराए ले गए। हाँ? अरे यार, तोहका कहत रहे ना, कुछ खा पिया करा तो अन्न देवता के देवा करा। अब भोगा था रे ऐसे। यही तो हम समझाई थी, इनके जब समझ में आवा। इतना अंधेर होई गा है, दिनों में चोरी होई जात, केहू देखबो नहीं भवा। तो देखे है का? चल, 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 चल। ले अंगौछा सारे तो पूरा रंगबाज बन जाबा। अरे नहीं, अरे, अरे। जा, जौन लगा अन्न देवता पूरा सामान दे के आओ। अरे रहे ना। हे भैया, अन्नदाता हे, हे, धरती हे। नहीं है। ई देखे है तोरे घर में चोरी भया है। पूछ, पूछ। बता सारे, बता, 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 का बता, देखे? बता भैया, बता। बता। उई, उई, उई। चला थोड़ी दर्शन कर ले। का बतावत है? अरे भैया, तनी देर का छटपटात है, बतावत है, खुदे चुराया है। अच्छा, नचनिया बांधे वाला कपड़ा ले आए रहे, अब बांध के तो झटक के ले गए। लड़का के दे साथे। इहू रहे। तो ये ताला तोरन तो निकारे सामान। अरे, हमरे कहीं गंदा गंदा इशारा करत है, हमका फंसौबे का बे? अरे, ये में खिसिया वाली कोनो बात नहीं ना, खिसिया ना, पूरा एक दिस फिर से साफ साफ बताओ हमका। सही, एकदम सही बताओ थे ना? हाँ, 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 हाँ। लेकिन हम ना मानब भाई। का भा? ये तोहरे मेहरारू बतावत है, दूसरे साथ भाग गए। अरे सार पागल है, मेहरारू तो हमार नैहरे गया है। आहा, पाँस खोदे के रहे, तब दोनों जने जुगाड़ लगा के झटक दे हैं। हाँ, आ, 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 ए, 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 ए। अरे भैया, ई झूठ बोलत है यार। नहीं, नहीं, झूठ बोले वाली बात नहीं ना। जानता भैया, जब अपने घरे पहली बार सट से आइ गए ना, हाँ, हाँ। बिना केहू को बताए, तो हम समझ गए कि नहीं चुरा के लइगा है ना, इनका कैसे पता? सामान हमार इज्जत से दे दे, हम तोहार खाई। नहीं भैया, हमका फंसावत है। अरे यार, फंसावत। लड़की है, ओका तो काहे फंसाई है? फंसावत है इनका। अरे तोरा। अरे निकुरवा मत कर, निकुरवा मत कर। ई उहाँ है, ई उहाँ। अरे, अरे, पकड़। हे, हे, हे। हेलो भाई लोग, वीडियो अच्छी लाग होए तो लाइक, ज्यादा से ज्यादा शेयर भैया, और ई वीडियो दूसर का पार्ट हम लोग बहुत जल्दी लेके आउब, ओके खातिर भैया चैनल सब्सक्राइब कइला। हाँ, जल्दी जल्दी सब्सक्राइब करा यार, जल्दी जल्दी।